ए गोविंद, ई गउहाँ बेच के तुम का खरीदियो? हम लाम टूट खरीदब, तू का खरीदबे? हम बर्फ खरीदब और बेच के थोड़ा थार पैसा खेला जाई। हाँ, लेकिन हाले के बाद रोए मत। हम ना रोइब, लेकिन तुहू जीते के बाद मा भागे ना। हाँ, ना भागब। तब चलो, सैगर से बीना जाए, तिमा सैगर रुपये के बिकाई, तब पैसा ज्यादा खेला जाई और मजा आई, और गाँव के लौंडन के पैसा ढुस्सू मा जीत लीन जाई, और पुलियो खेला जाई। हाँ, चलो बीना जाए। हाँ, और तुमहू आयो खेले। हमहू खेलबै। लेकिन बप्पा हम लोग बोले तो हम चले जाइबे। ठीक, चले जायो। चलो बीना जाए। चलो। चलो। हे गोविंदा, वदे देख मूसा के बिल, चल खोदा जाए। हाँ, चलो। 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 हे प्रेमवा, उमा हथवा डलबे त मुठवा टाटी त डंडिया फाट जाई। नाही रे सारे, हम बहुत चक्कर मूसक बिल में से खोदे हन। ए, इमा नाई है भैया, चला। हाँ हो, इमा तो कुछ नाई है। एक काम कर, उके मटौआ किरम ज्यादा बाली झरा है। उमा से बीन लावा जाए। हाँ, हाँ, चल भैया, चला। उमा मिली। चला। ए गोविंदा, तू उ पहटा में के बीने, हम ई पहटा में के बीने, समझ गए? हाँ, चल। हाँ, ठीक है, तू जा उधर। हाँ, हम ठीक। जाई। का बे प्रेमवा, इमा एक तो बलियो नाई है। हाँ, हाँ बे, तू सही कहत ह बे, इमा एको गउहाँ क बलियो ना है। एक काम कर, चल जोंधरी क बाली तूर लीन जाए। मेहर गोर मिले, मगर काली छिनारी ना मिले। ए, कौन हरे बाली तूरत है? हाँ? के घरे रहत हो रे तुम सब? हम लफोटन के बेटवा हई। तू रे, तू की के घरे रहत है? ए गोविंदा, ना बताए तो हमरे बाबू हमका मार डरिहैं। हम ना जान, हम बताइब। हे टाटा वद्दे, तो चाल बलिया टूले लिया। भाग, भाग। अरे, ई तो सारे चूतिया बनाइन ही। का भा रे सारे? अरे गोविंदा, हमरे गाड़ी में टूटी गड़ गा रे। ए भैया, जौन एक दिन बिहउआ से पहिले होत है, उका का कहत है? उका सारे हरदी कहत है रे। उमा तेरे भौजाई लोग अइहैं, तेरे हरदी लगइहैं। कहाँ कहाँ लगइहैं भैया? तेरे हियाँ हल्दी लगइहैं, हियाँ हल्दी लगइहैं, हियाँ हल्दी लगइहैं, तेरे सब कहूँ हल्दी लगइहैं। हाँ भैया, गँड़ियों में लगइहैं? बे सारे, गँड़ियों में काहे लगइहैं रे? हम लगइहैं तो हमहू लगाइ देबै। नाही रे, तू न लगाए, ये तो बहुत मारे जइहा। हाँ, हाँ, न लगइबै, न लगइबै। हाँ, न लगायो। देख, जि दिन तुहार हरदी रही, उ दिन तुमरे संझा के नउवा आई, तेरे यहाँ काम करी, तो नउवा के तेरे बप्पा पैसा देहैं। हाँ भैया, हमहू के पैसा देहैं? तोका काहे देहैं रे? तू तो उ दिन दुल्है बनिहा रे, तो तोका पैसा काहे देहैं? हाँ, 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 हम न लेब, न लेब, हम दुल्है रहिबै। हाँ, हाँ, तू दुल्है रहे, दुल्है रहे। आय भैया, हम अपने बिहवा में किका किका बरात ले जइबै? ए, तू सारे पूरे गाँव में नेवता दिहे, तिमा ज्यादा पैसा आई। आय भैया, पैसा के दारू पिया जाई? नाही रे सारे, उ पैसा आई तब तुहार बाऊ ओके मेहरुआ कथी मुंदरी ले जइहैं। हाँ, मुंदरिये ले जइहैं, मुंदरिये ले जइहैं। हाँ, देख, जब तुहार हुआँ बारात पहुँची और तब मिठाई लेके अइहैं तेरे ससुर वसुर, तो तू सबका मिठाई देहे पानी पिए का। आय भैया, हम कूद कूद के गेटिस बटोर लेब। नाही रे सारे, गेटिस बटोरिहा तो तुहार बेइज्जती होइ जाई, तू उ दिन दुल्हा रहिहा। हाँ, न बटोरब, न बटोरब। हाँ, न बटोरे। जब जयमाला परे क होई, तब तेरे खूब गोरहर गोरहर साली लोग अइहैं और रसगुल्ला लेके, तब तेरे चुटकी कटिहैं। आय भैया, चुतरवा में चुटकी कटिहैं? नाही रे सारे, गलवा में चुटकिया कटिहैं। हाँ, गलवा में कटिहैं, गलवा में। देख, तुहार सब गोरहर गोरहर सैगर एक साली लइहैं, तो तू ललचाए ना। आए भैया, हम एक चुम्मा ले लेब जल्दी से। नाही रे सारे, तोरे ससुरवा रही, तोरे मेहरुआ रही, देखे कूट देहैं। हाँ, न लेब, न लेब। हाँ, न लिहो। आए भैया, जयमाल के बाद पूरी रात का करिहैं? देख, जयमाल जब तुहार होइ जाई, तो तुका घर मा लइ जइहैं, तुहार भौरी घुमइहैं। आए भैया, भौरिया हमहूँ क देहैं? हट सारे, भौरिया खाए वाला ना होत है रे, उ बिहाव वाला भौरी होत है। हाँ, बिहावे वाला हो, बिहावे वाला। देख, जब तुहार पूरा बिहाव होइ जाई, तब तुका घर मा लइ जइहैं, फिर उका अंदर तुका जुआ खेलइहैं मर्द मेहरू मा। हाँ भैया, हम जुआ न खेलबे, उ पैसा जीत लेहैं। नाही रे सारे, उ पैसा वाला न खेलइहैं, उ दहू मा मुंदरी डार के खेलइहैं जुआ। हाँ, मुंदरिये वाला खेलइहैं, मुंदरिये वाला। हाँ। आए भैया, अगर हम अपने बिहाव में तुका न बुला पइबे तो का करबे? अरे सारे, बिहाव में न बुला पइहा तो का होत है? तू तो अपन दोस्तवे हो, सुहाग रात मा बुलाइ लिहे। बक मर्दवा। जाओ, आज से हम तुसे न बोलबे, हमरे मेहररुआ थी आवे कहत हैं।